समौरी सब कहत है, तू कब जाब कुंभ नहाई? देखे के मन करत। ओ, अब तो हमका मजे के दिन गए होइ गए, आलू खोदे ले आए होइ गए, मटर उटर सब फुलवा गया। तो चली देखी, मजे के दिन बाबू के देखे होइ गए, याद आवत रही। इतना बाँस खोद होइ गई, पहले रहा ना, लगाए लगाए, लेकिन का होता है, दुआरे चाहत ना रही सब। ये सारे न हमका कहतन लियाई चल भाई। इतना दिन से सब गांव देश वाले चला गए और जब हमसे पूछत हैं तो भैया तू कब नहाई जाबा, तो हम का बताई? अब सारे हम खाना ही खाबे जब कि हमका लिया के जाबे ना। बाबू कहाँ चला गए ने, आज देखात नाहीं है। आज निकल गए सबेरे सबेरे। बाबू, आ हो। काल के गुरुजी, अपना बहुत समझत है। हमका 3 रोज से चूना लगावत यहाँ। अब चल भाई, अब चल भाई। हम खाना खाब ना। लोग लगन आए देखात हाँ, कहाँ गा हाँ। अब तो सोचे इंजनवा लगा होई है। चली देखी खाना वाना बन के खाई ही, नीक न्याय। बाबू यहाँ हो? कहाँ निकर गएन? कोयर बाला, हम तो जानी कोयरवा ही बालत होई बाबू। कोयरवा नोय बालत हैं। पता न कौन थम चला गा। वही तो उनसे पूछी का कहत हैं, खाए वो सुध भया ख्याल बाकी नहीं। एकदम जान लग हद कई दिन है कि एकदम हमका जिए मुश्किल कई दिन है। इनसे हम का बताई, इतना बुढ़िया गए ही, पूछा जिन। मिल जाई बात। मर जिए वो पापा पार कई दिन यार। आज हम इनके सब जने का अगर आए गए ना, अगर हमरे लगे चलो बाबू खाए ले, ये हुर देबे मुँह ना। बोलाओ तो सारे, तोरे समझ में आवत ना है, सब दुनिया नहाए चला गा, हम ना नहाए जाए पाए। दुनिया में सब लड़के हैं, ये लड़के गांड भाई यहाँ सब जने। सब दुनिया मेला नहाए चला जात बा, हमका बहाना पढ़ावत है। तेरा, तेरा थक गए भाई। रात है देखी बाबू कहाँ होंगे। ओए माँ। ये तो राजू ये खटियो अब कब में आई बैठ गए। ए बाबू, बाबू है। अरे खाए ओए सुध बैग में तोके 2 घंटा से रहते कहाँ रहे तू? ये मशीन लगे है रे। तोका ई बतावा, तोरे खावा कि नहीं? खावे कि नहीं? खाब ना। काहे का? खाई ले। का वजह से ना खाबे, ना खाबे, बताओ बे, का बात है ना खाबे? दुनिया सब चला गए, कुंभ मेला में है, हम ना जाब। तू कह राजू, कह दे, समझा दिन राजू, यह तरीके देखे त ठंडी रही, बरसत रहा, उतने वहाँ समय देखे, रोकत है, तब तू अपने जिद से ना आ रहा हो। कहता हूँ, नहीं क्या होता है, चल, चल भाई, चल भाई, चल भाई, कब जाबे हम? सब ना चलाइए, तो हम अकेले जाबे। बाबू राजू तोका कौने विधि समझाई राजू, काहे के एकदम हाथ धो के बैठ गया है इनका? तोहरे गोड़वा गिर गया है बाबू, खाए ले। आ, चला खा। हट, हट, हम ना जाब। वही लड़का है, खा। भूखा रहबे राजू, ऐसे कहा थे, चला खा तू, बताओ। हम खाब ना, जाब ना, तब ले हम खाब ना। है तो चल, तही हम चल, तोका ले जाए, चल भाई। लव जाए, ले चला, या ना हम चलें, रोज ना आए, तब ले चला आए। एकदम मारे है हमका, एकदम हद कई दीने है राजू, तू चला खा बताई। हम खाब ना। काहे का? जब ले हमका लिया नहीं जाबा, तब ले हम खाब ना। अबे बताओ बे, चल बे कि नहीं तू? बताओ भाई, सारे में हम मारबो करो सारे। तू प्रेम से कहा तही तोरे घोड़े की तही बाबू प्रेम से नहीं। काहे का? जो कहते हैं हम वही कार्रवाई। अब देख ले बाबू, पारा गरम होत बा हमरा। हम तो का सारे जानते पहले से ही, तै सारे नालायक है। अब हम नालायका हो जाते, कब से चोरौरी करते हैं। देखा बाबू, चाहे खा, चाहे ढेर में जिन खा, हम जाते हैं, जा। हम ओकर पहले जानत रहे। हाँ। हम बाबू कितना बियाई गए, कहा, कहा थक गए, इनसे जान लग, जान ही बियाई गए बस। और बाबू, का हाल बा? ठीक बा, खुश रहा। केस मुड़वा हरिये कह लेते हैं बाबू, तोहरे सब मारे हम उतना दूरी परदेस से चला आए, बतिये बतौबे। वही पूछा अपने भइवा से, पूछा सारे का चाहिए कई दे बा। कहाँ बाबू? क्या ऐसे का है भाई की? भैया। ए भैया, आज नहीं कितनी दूर चला गया? मेला नहाए सब चला गए, गाँव देश चला गए। अब हमारे जोड़ी समौरी सब कहत है, तू कब जाब कुंभ नहाई? बताओ हम का कही? अरे होई, हम बोलावत है, पता लग गया का बतिया है ने। तोहार कितना मानी, उनकर कितना मानी। भियान तोहार बेटवा ही, तोहका खराब लागे, भियान उनकर भाई, उनका खराब लागे। कहीं तू बपो को रहे, तू भियान कहबा, तू भइयवा को रहे। क्या? अरे भैया, यही रही ये बात है राजू। अरे यार, बड़वार भाई या गोड़ मत छुओ। अरे भाई, भाई कंधा से रहा थे, गले से रहा थे ना यार। हाँ? एका कहा थे भाई यही, हाँ? खुश रहा। और बतावा? ठीक है भैया। का बात? तोहरो याद आवत रही, भौजी के याद आवत रही, बबुओ के याद आवत रही। बात सही है, लेकिन ई बताओ भैया, के चला, काम धंधा बंद हो गया का? काम धंधा बंद होई की बाटे, जौन है सब चला आए घरे, हम लोग के अपन बाप पूछे, बाबू जौन है रुबान है। या हो नहाए बिदे रिसियान हा, दुई दाएं, तीन दाएं बगोर बगोर लई जाए, आधे आधे रास्तवा से। रिसिवाया हुए बुलावे ले तो का। देखा भैया हो, हम रिसिवाए ना यही, हमरे बात से वो सहमत ना यहाँ, वो बार बार कुंभ नहाए, कुंभ नहाए करत रही। सुनो बात भाई, सुनो। हाँ। आप हो यहाँ बुढ़ाई जाए आदमी, जब तुहू बुढ़ावे, तुहू जिद्दी है, एका ध्यान वो दे। बात सही है भैया हो, हम इतना दिन तू परदेस रहा है, तब हम करे। अब मोर भैया हो, आई गया है, तुहू साल 6 महीने संभार के देखा बाबू कैसे है यहाँ। जा बाबू लगे, पहले बाबू कुल सारी हिस्ट्री बताइए। हम अब भैया हो, अब आई गया है, अब जब परदेस चला जाए, फिर हमारी पूरी जवाबदारी है। ए बाबू, आई है, अब टेंशन रच्चो जिन ले है। हम तो खुदे लिए चलब नहाए। हम तोरन के ऊपर नाज करी थे, और का हम ये मंगलो मंगलो कुछ ना समझी। वही क्या, हम है लिया चला, अब चला जौन है, बैठे हैं, और के देख ले, कपड़ा लत्ता उतार दे। हाँ। लिया चलबा ना? हाँ हो। ओकरे ना चास बीस ने करना। नहीं, नहीं। ठीक है। हाँ, जाए कपड़ा उपड़ा उतार दे। हाँ, जा उतार, जा बेटवा, थका उका होगा, ठीक है। जा कपड़ा उपड़ा निकाल दे, हाँ। रख दो कवर में। तही कुंभ में जौन है, सब बड़े बड़े एक्टर लोग जाके फोटो खिंचावत हैं। Oh, no! काम करिए। सुना तही, हमरे गाँव के झरे दादा हैं और जाते हैं कुंभ मेला, यही बहाना है उनके साथे चली, कैसे फुसलाए बहका के चल दे। चली देखी काका अहाँ कि नाय। अरे झरे दादा बाटा। कहाँ बेटवा? अरे दादा राम राम। राम राम भैया। अरे ये जान लगे और बाटे भले? भले भैया। और सुने था कहाँ कुंभ जाता है नहाए? हाँ, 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 जात ही। अच्छा, ये सुन के आए, यही तोरे लगे। अच्छा। हाँ, हाँ। और बताओ। अरे सब ठीक है, का बताई? हाँ। मेहरारू है, एक चली गई है हुआँ नइहरे। अच्छा। ए तो का बताई? जानते ही है, आजकल के मेहरारू। आजकल जिया ही ना देते हैं। चार बादिन होती। बताओ। ये यार रोज पैसा, रोज पैसा चाहिए। अरे हाँ, सही है। हाँ। हम सोचत ही। हाँ। अच्छा। तू हो राजू, या बेफालतू वाला चीज। अरे कुंभ मेला देखा, भीड़ कितनी बा, ओका बा, का देखा है, बोले क्या, बोले क्या? अरे झरे दादा, उहे देखा नहीं हम। अरे उहे देखा। देखा हम कर। लाइव देखा, लाइव देखा। अरे कुंभ का नजारा ये यार। देखा था? मगर यार, बेटा, अखिया बहुत बढ़िया लागत बा। अरे, अखिया ना, सब कुछ बढ़िया बा। दादा, ये, एकर नाम मोनालिसा है। अच्छा। और माला बेचत बाटे। अच्छा, माला बेचत है। बड़े बड़े लोग, योगी, मोदी, सब जात हैं, फोटो खिंचावत हैं एकरे साथे। अच्छा। अरे, तू बड़ा कहीं दिखाओ भाई, ये तो। अरे दादा, देखता काहे ना है? अरे, देखावा नहीं दादा, देखावा नहीं। यह देखा। ये तो बहुत बढ़िया बा। अरे, ये तो बहुत बढ़िया बा, एकदम एक नंबर का। अरे, दिखाओ तो। अरे दादा, देख लेवा, देखा सारे, देखा, देखा, देखा। अरे यार, ये तो अब जान ला, नहा वहा हमका बकवास लागत बा। देखे क्या? अरे दादा, अरे, अरे, हम लोग ये करब ना, हाँ? बहुत मन करत है फोटो खिंचावे। अच्छा। हाँ दादा। मगर अब ये एक देखा तो देखे के मन करत बा। अरे, एक बंद करा, देखा था हियाँ। अरे, यही देख ले, वहाँ का देखा। अच्छा। हाँ, अरे, वहाँ चला। हाँ, सामने देखा। काऊ हमारा फोटो में देखा था। अच्छा। हाँ, दादा, एक काम करा। हाँ। और चला, कैसे चला जाता? मार बेटा, उन्हें जाए ना आए देते हैं। कैसे करी? राजू, तू, अरे, घर गार्जियन है, कुल तोहरे नाम बाटे। अरे, बेटवा, बिटिया का तो करो पे ही। अरे, अगर तू चाहा ना, तो कुल तोहरे इशारे पे चले, तोहरे इशारे पे। अरे नजनी कैसन बात है, तू का हमको का बात? दादा, एक काम करा, यह मौका है, अब कुंभ 12 साल में किधर आवत है? हाँ। हाँ? तो हम तो कहा चला। तरतार हो जाए। अरे जियरा तरोतार हो जाए। अगर ओकर आँख दिखाई दिया ना, अब उनका मेला भुलाई गए। अरे दादा, अरे हम तो कहा चला चला। हाँ, अब देर जिन करा। हाँ? अब देर जिन करा, अब रहाइश ना होता है। बेटवा उटवा बाटेन, जाना, अबे बेटवा उटवा है, सब लड़के बच्चा ना सो गई हैं, गत्ते से हमहू तुहू निकल ले होए। तो लागत भाई बहुत सारे ऐसे है क्या? कहो दादा, हाँ? हमका जाना तो अपने जमाने में तुहू वैसे रहा कर। अरे वो अपने उमंग के बात बताई, कितना पछुआए रहत रहे। देखा, देखा, देखा। हाँ, वही बात सही निकला ना? अरे निजाम पढ़ ली थी ना? दादा, चलो, अब लेट जिन करा। हाँ, अगर तो ना अब हमारा राज नहीं होता है। अगर भाड़ा किराया ना होए, तो अपने बुढ़िया मेहरारू से मांग ला। अरे दादी से। हाँ, दादी से पैसा मांग लावा, चलिए अब लेट जिन करा। हाँ? हाँ। हम तो सोचते हैं लड़कियां सोई जातन, गत्ते से निकल लीन जाए कि हम अरे लड़के, रतिया भेजे हैं कबड्डी खेला। वो तू ना जानता। हाँ, लड़िया के चक्कर में पड़ा। चला फिर, चला। चला, चला, चला। अरे दादा, चला, चला, चला। चला, जल्दी चला, जल्दी चला। जाना है? चल, चल। हाँ। अरे, आराम से, आराम से। अरे, हाँ। जब ले देख ले, जब ले आवे, तसल्ली नहीं। तो चलो, वो देखा। हाँ, वो देखा, हमहू देखा। चल। हाँ, दोनों साथे देखे हो, चला। तूहू देखा, हमहू देखी। Oh, no! Mood बनाई लिहल जा, चला चदरा में गदरा बिछाई लिहल जा। अरे बेटौने नहीं। हाँ? अरे भाई, देखिए। अरे पालागी दादा। खुश रहा, खुश रहा बेटा। अरे कहाँ जात है? अरे जात ही कुंभ मेला। कुंभ मेला? हाँ भैया। अरे कुंभ मेला जात है? अरे पाप धोवे। पाप धोवे कि पाप लई आवे जात है? पाप ना। अरे सुना, दादा सही बतावा। हाँ। हमका लागत जौन मेला में फेमस है मोनालिसा, ओनहिन हमका लागत देखे तू जात है। अरे जब से देख रे, टन टन घंटी बाजत बा। अब जब ले पहुँच न जाब ने, तब ले अब रात ए, तो झरे झरे तू यार पूरा कोनो हल्ला मचाई देबा का? ओ भैया, तू यहाँ साथे जाता है का? अरे भैया, इनका पेट झड़त रहा, दवाई लाओ जाते, जा। अरे दवाई कहाँ ले जाओ जाता है, ए भैया? देख साले उठाएगी, दादा, रास्ता में मिला। अरे जा, जा। ये तू मार मार जाबा, आवा घर तो कलत जुबाई के। ओनाऊ ससुरो को बताई। ये फोटो खिंचावे का। अब फोटो तो बड़ी खूबसूरत बाटे। और सुनो तो, सुनाओ। लागत है कुंभ से चली आई है गाँव में बेचे। अच्छा। हाँ। ए, हियाँ आवा। का हुआ है? ये का है? अच्छा, ये बता, वो तहार नाम का है? मोनालिसा का? हाँ। अरे दादा, दादा, हाँ? अरे, ए यानी मोनालिसा, ए यानी। हम तो मोबाइल ना ली नहीं बिचवा। दादा, हम फोटो खिंचाई ले। अरे, हाँ? पहले हमका खींचा, खींचा। हाँ? अरे, अरे, पहले हमका, पहले हमका, पहले हमका, पहले हमका फोटो खींचा। अरे, तू बुढ़ान है। हाँ? अरे, तू बुढ़ान है। ना, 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 अरे, पहले हमका अरे, ना, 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 पहले हमका, हमारे इतना लालसा रही, जब दिखाई दिया, बेटा, कहे कि हमका दिखाया दिन। तो बुढ़वा सार माने ना। हम फोटो पहले ही अच्छा, अच्छा, सही, सही, अच्छा, एक फोटो। मैडम जी, एक फोटो। एक, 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 एक। ले, हम खींच। आय? नहीं, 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 एक फोटो, फोटो में वायरल हो जाई। हाँ, हाँ, आय? अरे। आय? एक सेल्फी ले जा, वहाँ ऊपर से हो जाई। अरे, दादा, भागा। अरे, हमका छोड़ दे। हमें का छोड़ दे के सब मुँह सुने रहे, तुम मेरा मोनालिसा प्रसिद्ध भैया। ए बाबा, हम मोनालिसा ना रही। ये पहले बताई दे तो हमारे तो वही लागत रहो, मार के मारू, मारू। अब चला ही जाए यहाँ से का। हमें का शर्म लागे भाई, बेटा का बताओ। अरे राम, काहे के इतना ही शर्म, काहे बा, काहे होत, काहे खूब करी।